होतइ बताओ। बताओ। धाने के भात, तोरे बहिनी के भथियाने के चोखा। अरे राम रे, बड़ी ठंडी लागत है। अरे राम रे राम। अरे, बैठी हो का? ऊपरा तू बैठ जात है, चाप के चढ़ जात है। अब जी, इतना ठंडी लागत, हम देखते ही ना रहे, धुआं लगा। हाँ, तो अब हाँ गड़ियो जर गया। हाँ? जान ले। कुल हम कब्बे से बीन बीन धरत है, अकेले तापत हूँ, हम बीनही में रह जात है। तो बीन तहूँ न, तब ती कहे तहूँ एक हाथे तापत रहे, कहते बीनत रहे। आलू लिया के डार दे तू ही में। आलू बढ़बे जाए कि आलू लिया के ना जाए। कब कुल अब खनान रहा, एक झउआ अरे तनी धरत जाहो और जोर से तनी बारा, हमरो बड़ी ठंडी लागत है। बारते था तब तू काही ना, का जाने कितना जोर से उतारी। अरे खूब दहका। तोरे घरों में देखत चाहिए। अरे राम रे। अरे राम रे। बड़ी ठंडी लागत है। अरे राम रे राम। अरे बैठी हो का? ऊपरा तू बैठ जात है, चाप के चढ़ जात है। अब जी, इतना ठंडी लागत, हम देखते ही ना रहे, धुआं लगा। हाँ, तो अब हाँ गड़ियो जर गया। हाँ? जान ले। का डार्लिंग, का ई बोलत हो तू? का अगिया पे एकदम चढ़ के बैठे थे। औ जैसे ठंडिया ज्यादा लागत है ना। अरे राम रे राम। हाँ? अरे तो बहन, औरो कुछ जर जाए, ऐसे तापत है यार। तई सेकत रहे, तनी टाइट होइ जाए देहिया। और शांति से सेक जात है कि यहाँ हुआँ, यहाँ का हुआँ, गाड़ी बताई ना, जान थू डार्लिंग, उ मतलब बड़ा तेज ठंडिया पड़त ना, बर्दाश्त ना होत है एकदम तबई के नाते। और डार्लिंग, रानी और सोना चांदी, ये कुल ना अकेले में कही जाता। अभी देखा था, हमने बैठे थी सामने। अरे, त हमार बेटउआ ना हमेशा डार्लिंग, डार्लिंग कहत हत। हम पूछत रहे, बच्ची के के, कैसन डार्लिंग, डार्लिंग हमेशा कह रहे थे? तू कहा कि ऐसे ही बोल जात है डार्लिंग, जे अच्छा रहत है। तिही के नाते हमहू कहत है, जैसे एनहू हमार डार्लिंग है, ए तुहू हऊ, एनहू डार्लिंग है ना। हाँ, डार्लिंग है, डार्लिंग है, हाँ। हमसे कहा उल्टे सीधे जिन बोला करा। अरे, त सब जेके कहत हन बहुत अच्छा जे रहत ओके डार्लिंग कही जात ना। सुना पहले, हाँ? ई तो हमने के बीच में बच जात है ना। हाँ। ऐसे केहू के दुआरे जाबा ना, तो एकदम मार के, ये दोनों मुँह से बोलत है ना, सही बात है, एकदम बिगाड़ मार दे। के। डार्लिंग के, डार्लिंग ओके कही जात है। एकदम मार के ना, ऐसे मारे अगिए। अरे डार्लिंग, तू काहे इस तरह बोलत हऊ? सब जने डार्लिंग हऊ ना? ये तो के डार्लिंग कहा था। हमें डार्लिंग जिन कहा, सबके जिन कहा, हमें जिन कहा। डार्लिंग, अच्छा, हमार बेटउआ त ऐसे कहत हमेशा डार्लिंग, डार्लिंग। हाँ, तोहार बेटउआ कहत हो, केहू के कहत बुढ़ाई गया, तोहरे बुद्धि ना हउए। हम समझाई ना पावत है तोहार सबके बात, डार्लिंग। डार्लिंग अपने मेहरारू खाली कर जात है। हाँ, अरे राम रे राम, हम तब उ फोनवा में सरवा बतिया डार्लिंग करत है, ओकरे के मेहरारू नाही। हाँ, तो कौन बतियावत हो अपने? तो ओसे रोज पूछी थे, तो इहे कहा था कि डार्लिंग ऐसे सबके कही जात है। हाँ, सबके ना कही जात, सबके जिन कान मारे जूता। अच्छा, सारी के तब ओकर हम खबर लेब, रुका। कहाँ गऊ? कहाँ गई नो? गईन। अच्छा, वाह, हाँ, लिया, लिया, धरा। ई कहा थई ना, डार्लिंग, नहीं, डार्लिंग ना कहा। ई कहा थई ना, बड़ा ठंडी पड़त ना, इस समय 4-5 दिन से। तो बटवे की। हाँ, अपने घरे बाग तापे के चाहे ना, दूसरों के अपनी आग तापत हो। नहीं, तू सब का हो, बारे रहा तू, तब ही हमहू तापे चला आई था। एक लड़का हो, दिन भर डार्लिंग, डार्लिंग करे रहा था। इही के नाते सरवा कवा केहू काट के धई ना, धरत ना, तोहार लड़का हो ना, तभी तोहरे पे गा बा। मतलब? मतलब जैसे तू छिन रहा, वैसे तोहार लड़का छिन रहा, जैसे तू पागल, वैसे तोहार लड़को पागल है। का तू, मतलब, का तू बतियावत हू ऐसे ही? और बतावा तू आपन हालचाल? हाल चाल हमार कुल ठीक बा। हाँ। ई तो हमने सबके बीच में बच गए, कद ये झापड़ पाया है ना। अरे जाए दे तू, छोड़ा, जाए दे। दूसरे केहू कहबा ना तो एकदम तोहर बोलिया ही बन। नाही तो हम जेके जानी तू ही के बोली थी ना, सबके थोड़ी बोली। मतलब जेके जानत है डार्लिंग है, वही बोला था। अरे समझत ना हव तू, मतलब कहा, मतलब अपने पहचान में हम जाइत है, तो काहे के हमें मारे, मान ला कौनो चीज बोल दे, तो ओके आदमी बताए दे, हमें नाहीं पता रहा ना, लेकिन आज हम जाब सरऊ को नहीं मारब ना। हाँ, तो बोल, बोल, हाँ? बोल। तोहार मुँह है छेड़ी गार पकड़ पकड़ लगाए हाथ जब पाई है। का, सरवा उघे निकल जा। का तू बतियावत हऊ? का बतियावत हऊ? टाइम पास हो जात है। बुढ़ापा उढ़ापा के लगे बैठे न, तो ऐसे ही टाइम पास। आज के समय में देखत हू, हेतत हेतत ना, मोबाइल होत है ना, इतना तितना मोबाइल होत है, आपन आपन लइ लइ सब बैठा रहत है, कहाँ सब बोलत बतियावत है, तब हम तोरे सबके लगे चला आइत है। अपने जमाने में इतना तितना मोबाइल पाए ना है, तो ओकर याद का जाना। हाँ, ई तो बात सही कहा तू, लेकिन हे तू सांसो लेता है, खाली बोलता ही है। का करी, उतना जब तोहे सबके देखी थे तो कुल बतिया सोची थे, कहीं बोल देई। ई कहा थे, अच्छा, ये तो बहुत बड़की मोबाइल लेहे हऊ। हाँ, तो हम तो लेहे न है। तई देखावा तनका। का देखबा? तई देखी कैसन हौ, तनी देखावा। हाँ, ऐसे हमार बेटउआ लेहे हौ। और ना, ऐसे हौ, का कही जात है, ओ पेलैया के जानत हो? उहौ लेहे हौ। हाँ, लेकिन ना, उन्हन कहा थिन, "कक्का, जिन देखा करा, एम्मा हमने सनी लियोनी के भक्ति देखी थे।" बच्ची, तई देखावा तनी, उ सनी लियोनी वाला तनी भक्ति। लियोनी भक्ति? हाँ, तई देखावा, उन्हन कहा थिन, सनी लियोनी बहुत अच्छी बनावत हिन भक्ति पिक्चर, तई देखाई दे हमें तनका। सनी लियोनी देखबा? हाँ। तो या अब बुढ़ाई बेर का देख के करबा, का समझबा, उ अरे, ना, जैसे तो अब बुढ़ाई सुना, जैसे जलिए ना होता है। बुढ़ाई बेरी भक्ति भाव देखा ही चाहे ना। तब जैसे जलिए ना होता है, हाँ। जलिए में जैसे मछली फंस जात ना, तो हाँ। खात रहत। हाँ, हाँ। तो ओइसे खाली जाली वाला उ कपड़ा पहिने था, पूरा एकदम ऊपर नीचे पूरा लौकत रहा। हाँ? अरे राम रे, तब रहे दे। तब रहे दे, तब रहे दे। जाए दे। ई कहत रहे ना, का बना है तोहरे? हमरे बना रहा जो खत्म हो। हाँ? ए, तोहरे का बना है? हमरे बना रहा, लेकिन ओराई गया। का तू सब अब मजाक? ठंडी के समय है ना, एक दाई बिदा बना था, ठंडा आई जात के खात नाई। तोहरे का बना है हो? अब जवन बना रहा खवाई गे कि अब सझई बेला बने जवन बने खोए। ई हमरे बा, लेकिन का करबा पूछ के। हाँ, तब का बना होतई बताओ। बताओ। धाने के भात, तोरे बहिनी के भतियाने के चोखा। देखो, कितना गलत बात बोलत है, मजाक करत है ना। बहिनी ढेर है। ए, तू गजब बोलत है, तू। देखा, हम बताई ना, सुना पहले, हमरे घरे ना मुर्गा बना है, मछरी बना है, अंडा बना है, लेकिन ई कुल हमरा ना खाइत ना, सोचे सादा खाना तोहरे सबके बना हो तो उहे खाई लेबै। बना हो तोहरे, तोहरे बना हो? हम खिचड़ी बनाए रहे। हमरे दाल भात तब चोखा चल, रोटी तू बना खिचड़ी खियाई दे, तू बड़ा अच्छा कर तू। चला। खत्म हो, कहा थी ना, बनाए रहे कहे ना। जा, तब तू सब ना खियैबू, तब हम जाई। तब ई उल्टी बेलन थोड़ो केहू घरे मिले। टाइम बेला, जौनी बेला चूल्ही में आग बरत है, वही बेला कहत मिलबो तब करे। तू सब ना खियैबू, जात है, देखत है, दूसरे के यहाँ जात है। हाँ, जा दे। अरे राम रे राम। और ये पानी में ना लौकत। बहुत नीच लागत। बहुत ललचाहा है। सब चीज घरे घरे घूम घूम मांग मांग खात है। तबे तो हम गरियाए दिहे उन्हें।